ले जाके मेन गेट पे जलाए देहा, ठीक बा? ठीक है मालकिन। और एक चारा वाली मशीनी पे। अच्छा ठीक है, जला देते हैं हम। एक ले जा नलका पे जलाए देहा तू। ठीक है मालकिन, हम जाते नलको पे जलाए दे। ई का भा? का भा सुनबे? बहुत तेज डर लागत है यार। अरे अम्मी, दाग गा पड़ाका, अरे राम रे, दाग गा। का बे? दाग गा बे। ए, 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 देख के ना चल पावत है। देखे के चलते भैया, सब मारता, तू मरबे अब। काहे भाग के आवत है? का, कुछ ना, कहाँ भाग के आवत है यार, आराम से तो आवत ही। कुछ तो गड़बड़ करे तबे भागत की आवत है गुरु। कुछ ना गड़बड़ के, तो का पहले पता चल गया, कुछ गड़बड़ के तबे भागत की आवत है। देखा, बिना गड़बड़ी के आदमी भागते ना है, हाँ? कुछ गड़बड़ ना के ही हम आए। अरे बताऊ बे। ए। हाँ। का लखत है बताऊ बे? को ना लखत है, जोन अपने गाँव के चटकीला अंचना बाटी। का भवे उनका? कुछ भवा ना, सुनबे। हाँ। और गा रही यार, बाजार से लौटी रही ही। हाँ, हाँ, हाँ। हम और सचिनवा। रास्ता में पड़ाका दगावत रही बे। तो का भा? पड़ाका दगावत रहे यार, जानता है? हाँ। वो चली आवत रहे, हम सब छुआई जैसे बहाए वैसे आई गई यार, दग गवा। उहे जोन आटे खदेरे हैं। हमारे बिना। नहीं, पाए जने हूँ गत के मारते तब सही रहा था, जितना तो नखरा था निखर गया। हम तो कहते यार आज बचाए ले, 2 दिन बाद फिर जोन आटे फिर जब दिवाली बीत जाए छोड़ दे वैसे। ए, बता, बता। वैसे तू कहाँ जात रहे? जात है यार, आज मालिक ही, आज मिठाई उठाई मिली यार, पैसे ज्यादा आज जनते हैं, दीपावली आई है बा। मिठाई उठाई मिली आज? और का? एक काम करे यार भैया, हम लिया चला यार ना, सेठ से कह दे तोहार नया नौकर है ना, हम एक डब्बा मिठाई ले नहीं, हम ना लिया यार, समझे, हुआँ जा कनो काम बेकार करे लगे हो बीते। अरे यार, हम काम खराब ना करी, बहुत अच्छा काम करी थी। तब देखा, तब की जब लिया के रहा काम करावे। हाँ, जो लोग का फोरे रहा है, चिमनिये जो निशान जबर रहा। उ देखे में नीक लागत रहा न यार, उठाए सरक का फूट गया, का करी? हाँ, तो तोरे जाते मार तनख्वाह कटा रहा मैं। चला, अब की कोनो नुकसान हो, फिर कटा लेना, आज जुगाड़ हो ना, जाए। हम ना लिया जे, समझे? अरे यार भैया, हमको बचा ले यार, नहीं चटकीला आंटी अगर पाई जइहीं ना, तो ढो डइहीं हमका। चला, अब तो लिया चलते ही गुरु, लेकिन भाग कोनो खराब ना करे काम, ना तो जाती गड़बड़ाई जात है पूरा। ना करब कोनो काम खराब, अगर हो जाए भाई गारंटी ना ले। फिर रहा दे सके। अच्छा, चला। चला फिर। का थे सुनबे? हाँ, का बा, बोला। तोहरे सेठ मिठाइये कौन देते हैं? जोन मिठाई दी है कि खाबे तो पेट झरे लागे। हमेशा मजाक ना करा करा यार, जब पूछित बताउते ना तू। कौन देइहैं? रसगुल्ला देइहैं, बालूशाही देइहैं, जलेबी देइहैं और लड्डू देइहैं, और का देइहैं? कहो, तोरे सेठ इतनी मिठाई देत हैं? और का, तोर के थोड़ो वहाँ। हमका कहते एक डब्बा हमको दिवाई दे आपकी। टेंका ले ले है। तू फालतू ना बोला करा, हमेशा कचर कचर करत रहत है। का कचर कचर, जब देखो दलिद्र से मुँह बावत रहत है। ए भैया, हम पाई गए। अच्छा, दई दिया। कहाँ दई दी? जब हम पाई गए, तू का करबे? ई बे हम तोका ना लिया के आई। केथा भी ना। भाई ना आए होता तो हम 10 रुपये पाई जाइत। पाए नहीं सब जाता। कहा था लक्ष्मी जेकरे नसीब में रहत ही, वही के मिलत है। हमरे नसीब में रही आज। दे दे, हमें 5 रुपये दे दे बस। एको न देब, आज हम लाए पड़ाका, दिवाली आटे हैं। हाँ, तो लियाओ ना, जब जा घरे, जा। अच्छा, दे देब, चला। चला फिर। आज खजूरे आए नहीं, सारा काम अरे मालिक, रहा दे, नहीं कमर वमर मुचुक जाए। इतना ही कमर के याद रहा ना, तो टाइम से आई जावा करा। अरे मालिक, यही जाते लेट हो गया। के है ने? अरे, हम एक दलिद्र आई। दलिद्र? हाँ, पेटू आ जा, देखे मुँह बावत है। हमेशा माँ बेइज्जती ना कर कर, बता देते तो का। तोरे साथे आवत है जो ना तब। हाँ, पिछुआ चला है। का करे, एकर लियाए के उबे भैया फिर यार। अरे, रास्ता में नंगाई के रहन। चला ठीक है, एक काम करा। हाँ, हाँ। जाओ, जोनो लकड़ी काटे के है, हाँ, हाँ। ओका काट ले है। और माटी थोड़ के भर के जोन आटे उथक लगे, जोन बासे कोठी लगे से, वही थोड़ा से बगलिए फेंक दे, हाँ। अच्छा। देवलिया बगलिया। बराबर करेंगे। हाँ। ठीक है, ठीक है, मालिक, होई जे। ठीक है, का मालिक, कहाँ धरे के बताओ, दिखाई देबे। एका उठाए के मुड़े पर और 10 दाँव उठा बैठा पहले। एक काम कर रहा दे मालिक, अब हम ओकर बराबर करके तब कह देबे। अरे, तोहार सजा या यार, लेट होई के। अरे मालिक, अब आई तनी लेट होई गई है, जाती का करी अब? इन्हीं के ऊपर लाद देना, 10 दाँव उठे बैठे, काहे गलती करेन? अरे, जोन तनी है, वो खत्म हो गई एकदम। चला ठीक है, फटाफट काम करा। चलो। हम चली? अकाल में मोबाइल के जब साथे यार करे के करे। ए भाई। ये तो बहुत ज्यादा है यार, बराबर करे के। कब्बे, एक बात बताओ। हाँ, बतावा। हम तो सोचे यार, तोरे मालिक मिठाई के डिब्बा दे देइहैं और कपड़ा एक सेट, 1500 रुपया। चला आए हो तुरंते घरे, हियाँ आके बात यार, हम तो फंस गए। फंसा का, हमका पता रहा तू दलिद्र बाटा, यही बरे और खाए पिए में तो आगे रहता है, काम धाम तो करे के ना बा तोका। काम धाम करे के कइ लीत बे, पर हम सोचे जोन लगाए के आए, उ मिलबे न भा। आवा कमो करे, भाई जात के दे देंगे तुहू का यार। सही में? और का? बखान दे अपने मालिक से, आए नहीं काम करे यहाँ ढेर। हाँ ठीक है, बता देबे, तो काम करे, 1 रुपया देंगे ना। हम अबे करबो न करब, बताए देत है। हाँ तो करा ना, फिर चला देवा देबे, और का। यहीं, हियाँ फेंक, हियाँ, हियाँ खा ला। एको तो दमे ना बा, थोड़ थोड़ फेंकत है। थक गए बे तै भाव। बस दू ठे में होइ गए? बस थक गए। हाँ तो फिर कुछ न देवा तो का। अरे, मैं पानी नहीं आवता है। पता ना कैसे टोटी लगवाया तोरे सेठ। एकै टोटी में पानी है, हाथ धोए के हियाँ आओ खजूरे जल्दी। अच्छा मालकिन। बोले बे, हमका लागत है अब मिले लड्डू ले, कुर्ता, कपड़ा, पैसा। चला। हाँ मालकिन। आज बहुत लेट आए का खजूरे? नहीं मालकिन, कब्बे आए, वो माटी बराबर करे लागी ना मालिक कहने। अच्छा चला ठीक बा। ले जाके मेन गेट पे जलाए देहा, ठीक बा? ठीक है मालकिन। और एक चार वाली मशीनी पे। अच्छा ठीक है, जला देते हैं हम। एक ले जा नलका पे जलाए देहा तू। ठीक है मालकिन, हम जाते नलका पे जलाए दे। ई का भा? का भा सुनबे? का बा, गाँव सब नहीं लेके चला जाता जलावे, हमका एको ना देता। ये एक ही बचा तो रहा, एक ले लेते हैं। नहीं ज्यादा जो ना हमका देख के ऊपर ते ले लेता सब। अब बैठा फालतू, हमें ये मतलब नौकर है ना। इनका सब चीज पता बा का, तोका पता बा का? सतो सतो रहित के ना ली थमऊ। अब तो कहाँ हेरता चार वाली मशीन? चार वाली मशीन। एक हम ले जाब, कहाँ जलाओ का एका? एक हुआँ अंदर जलाओ, बजा पूजा करा जात है। पूजा वाला जम्बे न करो तो लेके जा नलका जला दे। उ बे आज हम नहाए ना रहे ना एक टाइम। ठीक है, हम जला दे। नलकवा कहाँ बा? वो कहती बा, वो कहती। खजूरे, ओ खजूरे। हाँ मालकिन। का बा मालकिन है? अरे मालिक तू, मालिक। काम होइ गया सब? हाँ मालिक, सब होइ गया बाटे। एको छूट तो ना ना? नहीं, हमें जन में छूट तो ना है। चलो ठीक है, एक डब्बा मिठाई, 500 रुपया हमारी तरफ से है, एक लइ जा, बढ़िया दीपावली का खूब आराम से घर परिवार के साथ हाँ, एंजॉय करें। ठीक है, ठीक है मालिक। और एक खास ध्यान बात यह, मतलब बात को ध्यान दे, हाँ। हाँ मालिक, बताओ। कि मतलब पड़ाका वड़ाका तनी हिसाब से दगाया, हाथ गोड़ बचाए रहबे, अगले दिन कमवो आवे के है। नहीं मालिक, पड़ाको ही नहीं लगाओ। हाँ, जा। जानता सेठ, तब की दगाओ दिन दूसरे कजारी फेंक दे रहे। अरे नहीं यार, इस तरह काम ना करया। अरे मालिक, हमरे तक तो यो रहन है ना, नाम हमारा लग गया, लेकिन दगाए रहनी। अरे चाहे जे कर रहा हो, जा। तो का सेठ? हाँ। हमारा हिस्सा। कौन तो है हिस्सा यार, काम सब दिन नहीं करता हमरे ये, तो है कौन हिस्सा? आज हम तो आई सतवा। जा, हिमसला इलाका पीस खा ले, जा। का हो? हाँ, बोला। यार, तोरे सेठ तोका दे देन, हमका देबे ना भाई। काम हम करे जाइत कि तू करे जाते हैं? जात है तू ही ना यार, पर हम हो गए रहे, हम ओका देख रहन यार। हाँ, मतलब सारा साल हम करी, एक दिन तू चला जाबे तो संझा तोका दे दे। अब देखा भाई, फिर हेमा से 250 रुपया हम आए आते और आधा डिब्बा मिठाई। वो क्या था बारे? अरे देखा, अपनो तो कह रहा, जब हम 10 रुपये पाए रहे, तो क्या 5 रुपये तो है कि 5 रुपया हम आए। चला ठीक है, आपसे दोस्ती अपन खत्म, तू अपने रास्ते, मैं अपने रास्ते। ए यार, राज यार, तू लड्डू बिना दोस्ती तोड़ देता है। और का? ठीक है, तू लड्डू ले ले आप। ऊ, चला, जोन पड़को लाई दगावा जाए ओका। हाँ, चला फिर दगावा जाए ना। चला। पैसा ना दे? हाँ, हाँ, हम ना ले। हम तो कहते बे, हियाँ सही रहे दगावे ला ना, केहू अउबो ना करिहे। सही कहते बे, यहीं दगावे कर। आज सवेरे हम फंस गए रहे यार, ई तो तू बचा लिया हमका। अरे, तो ता किस्मत रहन। दगावा। दगावा। हम ना दगावा, दगावा तू। ले यार, तू दगावा। अरे, हमरे बस के ना बे, अगली बार मैं हाथ झनझना गिरहन। अरे यार, तब का बड़ी बड़ी फेंकत रहे, हम हाथे में लग दगा ली, इस तरह दगा ली थी। पहले तू दगावा तो हम दिखाउब ना। अरे यार, हम सही से बताई यार, हमरे डर लागत हुआ, हम झूठ बोलत रहे यार, पड़ाका वड़ाका दगा ली। देखा तब इन्हों कहन कि अब भाई लेके आया दगावा, नहीं तो का भाई जी ला चली बेच एक की दीजिए। दगावा, फिर हम दगावा, दगावा। अरे यार, हमरे बहुत डर लागत है यार। अरे दगावा, छुआ के भगाइन के बा। दगावा, दगावा, दगावा। कुछ ना हो यार, दगावा, दगावा। वहीं जा दगावा। अरे यार, ले तू दगाइ ले ना, तू ही तो सबकी जैसे गजार ही है, कौन गजार यार, फूंक दे दे। अरे यार, दगाउबे यार, तू बहुत अच्छा दगावत है, तोरे यार, तू दगावत बहुत तेज दगत है। कहो। और का यार? चला यार, फिर दगाइन देब का जौन आटे। हाँ, दगा, दगा। पर यार, डर बहुत लागत है यार हमरे। देखा, डेरात है ना, जानते हैं? हाँ। बुजदिल जौन होते हैं ना, वो डेरात हैं। ले पकड़ा यार। नया लौंडा है, लगावा तार आज दगाए। अरे यार, रुक जा यार। हाँ, तो जा ना। बहुत तेज डर लागत है यार। अरे अम्मी, दग गा पड़ाका, अरे राम रे, दग गा। का बे? दग गा बे। अबे कहाँ दगा अबे बे? छुआउबे ना, ना दग गवा। बिना छुआन दग जे। तब का दगा यार इतनी तेज? हमका का पता का दगा? ए भाई, एक काम कर, तू इन सब दगाइ ले, हम ना दगाउब यार। अब भाई, जौन आटे। अच्छा, ये बताओ, हाँ। पीछे से तो बम ना दगाए था? चुप रहता यार तू, और जौन आता है वही में। ना यार, पेटो कुछ होकर जानता है। हमका जब तक ना सुना, तोका कहाँ सुनाई? नाही बे, हमका लागत है ना, हमार कान बाज पड़ाका दग गा बहुत तेज। अबे सुलगबे ना बाबा, तीली हियाँ पड़ी है। फिर से जला। हम ना जलाउब, हम फिर से जला। अरे हमारे जलावा पास यार। नहीं ना। ए यार, जलावा, जला। नहीं, हम अरे ना यार। जलाओ, यार, ए। का हाथ में यार, सब जलाओ बे तो इन। जलाओ। इतनी दूर से बगिया लिया क्या है इसमें? जलाओ। ए भाई, माचिसो खतम हो गया। माचिसो खतम है, बच गए। हम ना दगाउब। हम देते हैं माचिस। ना है, तू रहा दे, ले। तू देखा, हमार माचिस रहा, हम दगा रहे, अब इनका माचिस आए दगावा। हाँ, तू दगावा। भाई, हमरा डर लागत है यार। फिर रहा दे भाई, चलत जा घरे, हम तो ना दगाउब। देखी, दूर से छुआ के बात जान। पकड़। हियाँ कहाँ छुआवत है, ओकरे लगा जाबे।